पतोहिया तोहार नाहीं देखात ही बनवारी क अम्मा, धान उन काटे गई का? अरे जा रीता अम्मा, तुहू जस बात करत हू, मने हमरे घर के पतोह वतोह जइहें खेते बारी में, खेत वेत देखे? उन्हने नाहीं जाती हैं, अरे रजवारा घर के हैं, रजवारा घर के। अरे बनवारी क अम्मा, आजकल के ढेरा पतोहिया सबके वैसे रहत ही, बनाए खाए ले, माँज धोए ले, इहे एतना बड़ी बात बाटे। अरे दादा, आजकल के जुग जमाना बहुत खराब बाटे, पतोहन के कौनो काम फुरमाए तो धइके चढ़ बैठी हैं। देखत रही अपने सबके जमाना में कूटी, पीसी, माजी, धोई, खाब बनाए, सबके परस के खियाई, ओकरे बाद सबके कपड़वा धोई, फिर सैती माजी, फिर चली दुपहरिया में सबके बुकवा लगाई। और ऊपर से ससुइया भतरा काटी हमरा सबके गरियौतो रही, बोलतो रही, कुल कुल करम करत रही। अच्छा बैठा रीता क अम्मा, बोलाए पानी धानी लावा, पीवे ले तब जाई। मोटकनी, ए गोरहरकी, ए घुघटारी भतार काटी, अरे पानी उनी ले आ, केहू आए बा तोहरे दुआरी पे, बहरवा आ। घरही में से ना निकलती इनके लोग। आइ गउ सासू अम्मा, मिल के तुम्हें फुर्सत घर दुआरिया देवे से। अरे दादा रे दादा, माई रे माई, बाप रे बाप, ई कुल का देखत हई हम दादा? अइसन कुल कपड़ा पहनावत है अपने पतोहियन के दादा? अइसन कवन मेर कपड़ा है? सड़िया तो पहनत ही हमार कुल पतोहिया। अब तोहरे चश्मा उश्मा लागी का ये बुढ़ौती में? अरे बनवारी क अम्मा, शरीरिया बुढ़ाइ गे बाटे, अखिया नाई। अरे तोहार कुल पतोहिया ना बित्ती पहने ही बित्ती। पीछे में अपने मुड़ के देखो तनी, देखो मुड़ के। अरे ददई रे ददई, अरे मोरे माई, अरे हमार दादा, अरे बाप हो बाप, ई कुल का देखत हई हम रे बपई। हो देखो, चार चार पाँच पाँच लड़कन का महतारी होई के मॉडल बनत हई रे बपई रे बपई, भतार काटी ने। ई का पहिने है रे तोहने? अरे सासू अम्मा, ई वेस्टर्न कपड़ा पहिने है, बताओ कैसे लागित है हमरे सब, सुन्नर लागत है ना? अरे गोरहरका जुल्फिया भतार काटा, अबहिन तक जुल्फिये निकारत रहू, अब मॉडल कपड़ा पहिने लागू, अनहु के सिखा डारत हू माई हमार। ई वेस्टर्न कपड़ा की बित्ती है, बित्ती टांग टूंग देखात बाटे, ई कुल पहन के कहाँ जात बाटे रे, कहाँ जात है? कहाँ जात है रे? तोहन हमार नउआ धसावे हैं, हमार नकिया कटावे, बोल, भतार काटी बोल। का रे मोटकी भैंसिया, तोरा दीदवा में डर नाई बाटे रे, कुल्ला शरम धुआ धाक पी ले हैं, आई टांग वांग में देखावत है। अरे उन्हने नालायक निकल गए हैं तो तोका तो समझावे के चाही, ते तो समझदार है, हैं, कि कुल कपड़ा नाई पहने के चाही। तब तू पहिने हो, उन्हन के साथ दियत हो, घौला रहू बित्ती पहिन पहिन। ये सासू अम्मा, करकट तो मचाऊ ना, हाँ, मने इतना बढ़िया खरीद के लेके आ है, मने एमा का लाग बाटे, हाँ, का लाग बाटे एमा है? कवन बुराई बाटे या कपड़ा में, हाँ? बता दो कवन बुराई बाटे। हाँ सासू अम्मा, साड़िया तो सहिए बाटे, ई कुल लपेट ले है, और साड़िया में तो पेटवा देखात है, मैं सिर्फ गोड़वा तो देखात बा थोड़ी से, और का देखात रहा है? कुछ तो ना देखात बाटे। साड़िया तो बहुत अच्छा बाटे, मने में कवन बुराई बाटे, हैं? तू पहिना करो सासू अम्मा हो। हाँ सासू अम्मा, तब और का, देखना ये सही कहा दिया, तू पहिन ले और सास पतोह चली घूमे, और घूमा जाए जहाँ मन कही तहाँ पार्टी करा जाए। हाँ सासू अम्मा चलो, तू ही एकदम जवान देखबू, जवान हमन के नाइन। सासू अम्मा, हमरे पास एक इहे मेरा ड्रेसवा बाटे, कहो तो ले आई सासू अम्मा। या हरजाही के बिटिया, मने तोहरे सब आ पहिन पहिन पिए टांग गोड़ देखावत हो कुल चीज, और लाज शरम नाई बाटे माई लोग, हमहू पहिनावत है उ भतार काटो। हमहू काथी माई पहिन लिया, मारब डंडवा डंडवा ना अक्कल ठिकाने आ जाए भतार काटो। सीधे तरीके से कहत है कि अंदर चली जाओ, अपन अपन साड़ी लुगा पहिन लियो, हाँ, ना तो बस सोटियाइब डंडवा लइके। हमहू पहिन ली, हमहू पहिनई है बित्तिया। ये सासू अम्मा बहुत होइ गया, मोटका साड़ी लुगा नाई पहिने, हाँ, अब इहे कुल नया नया डिजाइन के फैशन कपड़ा पहिनब, हाँ, बित्ती बित्ता, और घूमब टहरब मौज मस्ती करब। बहुत होइ गए, सैता माजा बनाओ खियाब, कपड़ा लत्ता धोब, अब हमें ई कुल से आजादी चाही, आजादी। हाँ बूढ़ा बहुत करवाए सेवा, लेकिन अब हमरा सबके कुछ अरमान बाटे, हाँ, अब हमहू सब ऐसे पहिन पहिन घूमब खाब। अब घूमब पार्टी सार्टी करब, हाँ, अब साड़ी लुगा नाई पहिनब, ये कुल कपड़ा पहिनब बूढ़ा। हे सासू अम्मा, हमरे सबके ना देख के जरत हऊ जरत, हाँ, तोहरहू बाटे ई कुल कपड़ा पहिने के, लेकिन तोहर पिछवा सखी बैठी है, इही नाते तू कहत शरम लागत बाटे कि तोहर सखी जान जइहें कि बूढ़ा ये मेर कपड़ा पहिना ली। हे बूढ़ा हे, चाहे जवन जेका सोचे के हो ना सोचे दियो, ई आपन जिंदगी हो ना, एक्के बार मिलत है, हाँ, तो खुल के जी लेवा करो आपन जिंदगी बूढ़ा हो। हे बूढ़ा, भगवान एक्के बार मनई के जन्म दिए थिन, तो आपन शौक पूरा कइ लेव बूढ़ा हो। अब बूढ़ा हो, तू बुढ़ानो नाई हो, खाली बरवा भर पाक बा। अब पहिन लो हमरे सबके खानी वेस्टर्न ड्रेस, एकदम हीरोइन लगबू हीरोइन। कहो बनवारी का माई, घुघटारी पतोहिया सही कहत बाटे, तोहरो पहिने मन कहत बा बित्ते भर के कपड़ा। चुप रह तू भला भन है के, तुहू जस कहत हू, मने जवानी में मैक्सी नाई पहिनन, तो बुढ़ौती बित्ती पहिने बित्ती। कैसे सोच लिहू दादा तू? हे सासू अम्मा, हमरे सबके इतना टाइम नाई बाटे तोहरे साथ पंचौरा करे का, हमरे सबके जाए दे, हमरे सबके लेट होत बाटे। हे मोटका जुल्फहिया घुघटारा, तोहरे सब ई बताओ कि पैसवा, पैसवा कहाँ पाऊ हम माई लोग कि बित्तवा खरीदे भर के आए? आए, कहाँ पाए है तोहने रे? कहाँ पाए है? झिनकुआ के बप्पा दीन है पैसा, झिनकुआ के बप्पा का है। तू थोड़े ना दियलू कि जौन खरीद के लेके आइब। हमहू के सलोनिया के पापा दीन है पैसा, और हमहू के कलुआ के बप्पा दीन है पैसा। माई लोग पैसा दीन है साड़ी लुगा खरीदे खातिर, हाँ, ई बित्ती नाई खरीदे खातिर, घर फूक के तमाशा करे हो माई लोग। मने हमार बेटवा फूकत हई, बित्ती पैसा फूकत हई माई हमार। अरे सासू अम्मा, इतना महंगा थोड़ी ना बाटे, खाली 3000 रुपया क हुआ, 3000। हाँ? 3000? तब ना कहा थी मोटकनो, देखो ये कि खाली 3000 के हुए, मने 3000 रुपया बनाई हुए। हे अम्मा, ज्यादा ना बोलो, ठीक बाटे? हमार तो खाली 3000 के हुआ, 3000 के। और ललका के, ललका के 5000 के हुआ, पाँच, उन्हें नाई बोलबू, हमें खाली बोला थी। का रे ललकी जुलपहिया भतार काटी, 5000 के खरीदे है रे माई हमार, 5000 के। अरे, ई 5000 के ना हमरे चारों मिलक ना सलिया भर के तो साड़ी आइ होत है। हे सासू अम्मा, 5000 कउनो ज्यादा रकम नाई बाटे, ठीक बाटे, जोन इतना भचक्कड़ होत है हो। 5000 के साल भर के कपड़वे ले आई, हम तो खाली 5000 के ले आई। और देखनहा से पूछे, देखनहा से केतना के ला है? केतना क हो रे घुघरारी तोर, केतना क होई बित्तिया आए? अरे सासू अम्मा, ज्यादा नाई, बस ललका जिज्जी से ना 1500 रुपया लाग बाटे ज्यादा, हाँ, 6500 के हुए। उठाए ले भगवान, उठाए ले, तीनों हम्मे घर फुकनी मिल गई रे दादा, उठाए ले भगवान, हम्मे लाई चलो ही जून। अरे इन्हें घर से जिन नाई हो, घर फुकनी हुए। अरे बाप रे बाप, बित्ती खरीद खरीद ला है 5-5, 10-10 हजार के रे दादा। अरे दादा, कैसे गाड़ी घुसकी है रे बपई हो, कैसे गाड़ी घुसकई है दादा रे दादा। अरे जा बनवारी के अम्मा, तोहार तीनों पतोहिया बहुत मुँह झप्पी हैं, बहुत मुँह फट्टी हैं। अरे दादा रे दादा, बित्ती पहिन के जात ही, तोहरी इज्जतिया माटी मिलावे रे दादा, ऐसन पतोह हम केहू के नाई देखेन रे बपई। हे पंडिताइन झंडतियाइन, हमरे सासू क अम्मा का आहू सिखावे माँ, सिखावे आहू। अरे तोहरे पतोहिया के नाई देखी, तोहर पतोहिया कवन मेर के बाटे। हाँ? कलिया तोहर पतोहिया स्कर्टवा पहिन के जात रही, तब तोहरे नाई देखात रहा, तोहर अखिया पे पट्टी बांधा रहा, पट्टी। जवन आज हमरे सबके देखत है, वो कलिया देख लो तो अपने पतोहिया के। तीन को तीनों जनी ना चुपचाप मार के घर में जा, एका बित्ती निकाल के लुगा पहिन के आओ, ना तब तोहरे तीनों जन के मर्दन के बोलाए के करथना देखाए दीत है और कुचवा दीत है ढंग के। ये सासू अम्मा जा, जा बोला ला अपने बेटवन के, तू अपने बेटवन के दुलारी हऊ ना, तो हमहू सब अपने अपने मर्द के दुलारी है। हाँ, कुछ ना बोलिए हमरे सबके, और देख के खुश हो जाइए हमारी सिनकुआ के बप्पा। हमहू अपने राजा जी के बहुते दुलारी, बहुते दुलारी है, बहुते दुलारी। हमहू अपने पिया जी के बहुते दुलारी। हमहू अपने राजा जी के बहुते दुलारी। सासू कहे बहू रोटिया सेकने जाओ, सासू कहे बहू रोटिया सेकने जाओ। सैया कहे हमर धानी सुकवारी, हमहू अपने राजा जी के बहुते दुलारी, हमहू अपने पिया जी के बहुते दुलारी, हमहू अपने राजा जी के बहुते दुलारी। सुनियो बूढ़ा, तू हो अपने बेटवा के दुलारी ना, तो हमरहू सब हई अपने मरद के दुलारी, ठीक बाटे? अरे बनवारी के अम्मा, कलजुग चलत बाटे, कलजुग। आजकल ना हमरे सब अपने बेटवन के माई नाई, जो उनके माई आही ना, वनही माई हुए। तो भैया बाबू लोग, हमारा वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा है तो वीडियो को लाइक करें और चैनल पर नए नए हो तो जाके चैनल सब्सक्राइब करें, क्योंकि ऐसा ही मज़ेदार वीडियो आप सबके पास लेके आऊँगी।